जिज्जी, हे जिज्जी, तनिका यहाँ आओ। का कहत हू बहिनी, फिर आज आइ गयो पैसा मांगे? हमार पैसा कहिया देबू ललका जिज्जी? अरे दे दिया बहिनी, काहे का इतना गोहार लगावत हू? आज 15 दिन होइ गए तो चिल्लाई ना, जौन तोहार लड़िकवा पैसा चोराई के लाए रहा। अरे पिंकी बहिनी, 4-6 दिन में कहूँ कहूँ से व्यवस्था करबे तो दे दिया। हम 4-6 दिन नाई रुकब, हमें पैसवा आजे चाही। नाई देबू तो अब जाए के थाना में एफआईआर कर दियब, जाए के कह दियब कि मोटका जिज्जी हमार घरा लूट ले गई। हे सुनो बहिनी, हमार तोहरे घरा में हार के चोराइ लिहिस? एकरे माने ई नाई कि तू हमार बेइज्जती करबू। हे दीदी, तहार तो बड़ा इज्जत हइये बा, जौन बेइज्जती होत बा। कहा तो तहार गोड़ धरी, लेकिन पुलिस केस ना करे जायु। तहार पैसवा कैसो हम कई के दे दिए, व्यवस्था कई के 2-4 दिन में। देखो जिज्जी, हमार पैसा 2 दिन में नाई मिला तो हम चौकिया पे जाए के तहार और तोहरे बेटवा का शिकायत दर्ज कराए दिए, जाए के जेलिया में चक्की पीसी। अरे नाई बहिनी नाई, तू ई कुल करे के कोनो जरूरत नाई बा, हम तहार पैसवा दे दिए बा, अबहीं तू जाओ। इनके पैसा जौन हमार बेटउआ चोराए रहा, उ तो हमरे सब खाए लिहन। अब पिंकी के पैसवा कहूँ ना कहूँ जुगाड़ कइके तो देही के परी, लेकिन पहिले जाए के अपने कलुआ के ढंग से समझाई देई कि चोरी अगर किया करे तो संभल के करा करे, केउ जानी ना पावे। हे कलुआ, कलुआ, तनिका यहाँ आओ तो। का हुआ अम्मा, का हुआ? पहिले ते सोफवा पर बैठ, तब बताइत है। अब बताओ अम्मा, का कहत ही? ओ चोरी वोरी करो तो संभाल के करा करो, केउ जानी ना पावे। ते पैसवा चोराए रहे, उ आए रही। अरे अम्मा, जब हम चोराए रहे तब हमें चोरावत के समय केउ देखे नाई रहा। अच्छा जाओ अब खेलो, लेकिन जब कहूँ चोरी वोरी की है तो आरी बगली देख लो कि कौनो तोहार पीछा तो नाई की है, जौने केउ तुह पकड़ी उकड़ी ना पावे। इतना दिन हमहू चोराएन, लेकिन केउ पकड़ नाई पाइस। गाँव के नंबर 1 चट्टिन रहेन हम, आज तक केउ हमें पकड़ नाई पाइस। जौन इतना बड़ा घर देखत है ना, ई कुल चोरी के पैसा का हुआ। ना इतना तोरे दादा बाबा के पास पैसा रहा, ना हमरे ही सबके पास पैसा रहा। झोपड़पट्टी का बनवाए लिहन महल। जवन कुछ है तौन हमरे सबके मेहनत का है। यही से कहित बाय कि जवन कुछ किया करो तौन देख सुन के किया करो। ठीक है अम्मा, अब से कहूँ चोरी करो तो केउ कानो कान नहीं जान पाई। हाँ, ऐसे करे के चाही कि सांपो मर जाए और लठियो ना टूटे। हम अम्मा अब जाई? हाँ बेटवा जाओ, जौन हमें समझावे के रहा तौन हम समझाए दिहन तुहें। अबहीं हमरे मंगरू ना आइन, पैसवा के जुगाड़ में गए रहिन। हे भगवान, जहाँ से हमरे मंगरू पैसवा के जुगाड़ करे गए हन, उ मनइवा पैसवा दे दिए, नहीं तो उ कल मुहिया थानवा में जाए के केस कइ दिए। का हो, पैसवा पायो? पायो हो तो लाओ हमें दे दियो, कल मुहिया के दे आई। अगर हमें जो पैसा मिला हुआ तो हम तोरे सामने करियाला के निहायत मुँह बनाए के काहे खड़ा होइत? अरे हाँ, जानित बा कि तोहार मुँह करैला के निहायत बा, लेकिन अपने मुँह का बखान नाई करे के चाही कि आपन मुँह मियाँ मिट्ठू ना बनाओ। अरे मोटका, हम आपन बखान नाई करित बाय, हमार मुँह करैला यस आज तक हमें केउ नाई बताइस नाई। का रे मोटकी, हमार मुँह सही करैला यस लागत है? हे सुनो, यहाँ वहाँ ना बतिया करो, पैसा खातिर गए रहो का काम है? अब का बताई मोटकी तोका, जेकरे घरवा में पैसवा आने गए रहन ना, पता नाई कहाँ उ ताला लगाए के चला गए। से ओकरे दुआरे पे खड़ा रहन, अगोरत रहन कि अब आवे तो आवे, लेकिन उ अइबे नाई किहिस। यह हो सकत है कि हम देखी के कहूँ लुकाई गए होई। कोनो काम के नाई हो, माई दादा हमार शादी तोहसे करवाए दीन, हमार जिंदगी चौपट कइ दिहो। तोरे जगह कोनो चालाक मनई से हमार बियाह करवाए होते, जे हमार साथ देते, यहाँ तीन तल्ला का बढ़िया मकान बनवाए लेहे होइत और दुआरे चार चार ठो गाड़ी खड़ा। का जनी कहाँ रह गइन छोटका देवर और देवरानी। भौजी, हे भौजी, कहाँ हयू? ये हई। आइ गएन भौजी। तोरे सबके कब से अगोरत रहन। ला बैगवा हमें दे दियो, यही में पैसा भाई। ई का होई? का तोहार भौजी कहत ही? अरे कुछ नहीं, कुछ नहीं भाग्यवान, हमार भौजी ना हमें बहुत मानत ही, यही खत्ती ऐसे कहत ही। अरे का तोहरे सब खड़ा होइके एहर ओहर देखत है, चलो अंदरवा। हे भैया, काहे पुश्तैनी जमीनिया बेच डारत हो? यही घरा के तो हमहू तो होई, तोहार भाई तो होई। चार दिन के लिए काउ हम परदेस चला गएन अपने मेहरारू के लइके, तो तू हमार जमीनिया बेच डारत हो। हमरे बाल बच्चन के बारे में भी तो सोचो। बताओ, ई तू काव करत हो? तू काव कहत हो? हमें तो कुछ समझ नाहीं पावत हई हम। अबही घरा पहुँचे नाहीं कि जमीनिया के बात चलाई दिहो। बस जो थोड़े अपने भैया से बतवाए लें तो हमार कुल राज खोल दीहें। हम यहाँ से इन्हें ले चली, फुसलियाई उसलियाई तब पैसवा ले आई। बताओ भैया, काहे हमार जमीनिया बेच डारत हो? तनिका हमरे लड़िकवन के बारे में सोचो। बिहान के बियाह उआह होइ जाई तो अनाज पानी कहाँ से लइहें? अरे तोहार भैया कुछ ना बतइहें, चल के पानी वानी पी लियो, बैठो, कुछ बतवा तो आ जाए तब तुम्हें कुछ हम बताई। अरे बाप रे बाप, हम अपने भैया से पूरा बतियो नाई कह पाएन, लइके चली गई पानी पियावे। का कही मोटका जिज्जी के दिमाग के, चोरी वाला बतिया नाई चलत बाटे। आओ सरऊ, तू परदेसवा में रहो, तू वहीं भले रहो। हाँ, यहाँ आयो तो कुल लुटाई के जाबो। भैया, पानी वानी पी ली, लेकिन तनिका हमरो लड़कियन के ख्याल वाल रखो, हमरो सबके, यही घर के बेटवा हमहू होई। भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें और शेयर करें।